तो 25 किलो का बेच दीत है। और बाबू से आके बता दीत कि बोरी फाट रही, गिर गई। और का? अरे तोहार बाप हैं ससुर। बाबू, ई कबाड़ा है, हमरे बाबू कहें कबाड़ा है। हाँ। एका लइ जा, बेच लिया। कहाँ भागत या? कहाँ भागत? आज तो बड़ा टाइम होइ गया हो, घाम खुल गए। कै बज गई? बड़ा देर ताईं सोई गए हम। 9 बज गए हैं। जब आज हमहिन 9 बजे ताईं सोवत ही, तो बेटौनो 10 बजे ताईं सोबे करिहैं। आज तो अपने मन के भवे हैं। रोज हमहिन जगावत ही, बिना जगाए उठबे नहीं करते। और कार झउआ होइ गया है, धान काटे का है, दिवाली आइ गए है, घरे के साफ सफाई करे का है। चली देखी का करता है। का रे लौंडे, लौंडे। यार, ये तो आज बिस्तरवा फैले ही, कहाँ चला गवा सारे? ये आज हमसे पहले कैसे उठ गवा? कहाँ गा हुए? रमैया? कैसे यार, सूरज पूरब से पश्चिम होइगा? ये हमसे पहले उठ गवा। हम तो उठत रहे, इनका सूरज जगावत रहे, हमका जगावबो नहीं भाई। कहाँ चला गया? हमका लगा कतौ खेले चला गवा ई। चली देखी बताई। काहे बाबू परेशान होता है? अरे तू काहे टेंशन लेत है? तुका कपड़ा चाही, तुका गौरीगंज में वी-मार्ट में लई चलब, जौन कपड़ा चाही, जौन कहबू, उहे कपड़ा बसऊ। का? मिठाई? अरे जौन मिठाई कहबू, तुका कलाकंद खवाऊ, राजभोग खवा देबे, परेशान काहे को होती है? हाँ? पैसा का टेंशन ना लिया बाबू, पैसा कमी नहीं ना। जानते हैं, हमारा बिजनेस बराबर चलता है। बाबू हमरे आज देखा 10 बजे ताईं सोवत है, ऐसे एक आध दिन और सोइहैं, और दुई बोरिया ओमे लइ जाके गोहूँ बेच लिए, गोहूँ पेला है पूरा घरे में। क्यों रे? हाँ, अरे वो चलत रहत है, जैसे रिचार्ज उचार्ज करावे के रहत है ना, तो जाइत है आटा वाटा पिसावे, तो 50 किलो रहत है ना, तो 25 किलो का बेच दीत है। और बाबू से आके बता दीत कि बोरी फाट रही, गिर गई। और का, वहू में लहत है, और पैसवा जौन पिसावे के देहे रहत है, वहू मन से बच जात है। पैसा का टेंशन ना लिया बाबू, बस एक काम करू, जहाँ बलाई हुआँ चली आवा करा, और हमका बाबू छोड़ू ना। तो पैसा के टेंशन ना लिया, जौन कहबू उहे बसऊ, ठीक है? हाँ, ओकर परेशान ना हुआ, पैसा बहुत है, गल्ला भरा है। कहाँ चला गा ससुरवा, देखात नाही ना। अच्छा बच्चा, त हियाँ मेहंदरात है। दुनिया का लड़िका सुबेरे उठ जइहैं, दतुइन मंजन करिहैं, ऐ ससुर मोबाइल में बतलात हैं। तो यार बताई इनके हम ससुर। बाबू काहे परेशान होत है? दुनिया हारी सेवारी हो जाए, लेकिन रमई कबो ना होइहैं। और ना तुका हुए दइहैं। हाँ। हाँ? बाबू के हम डराई थे, चुप रहा। बाबू के हम डराई थे। बाबू का कह नहीं है? हाँ? अरे यार, तुम इम्पोर्टेंट बात होता है तो बीच में ना होता, हरदम मजाक ना करा करा यार। हेलो? अरे तोहार बाप हैं ससुर। क्यों रे? बाबू। कैसे बतलाता है? रानू यह फोन करे रहे बाबू, कहता है एक झोरा गोहूँ लेके आओ, चला बेच ली, पड़ाका लाई। हम कहे नहीं, हम चोरी ना करबे। अच्छा, तू रानू से बतलात रहा? हम सुनत नहीं, नहीं, पिछवा खड़ा है तोहरे हम, तब अहिने सुनत है तोहार बतिया। बाबू, गलती होइ गई, अब ना बतलाबे। हैं? अब ना बतलाब बाबू। ना बतलाबे ना? नहीं बाबू। देखत है, घरे के सर सफाई करे का है, हैं? दीपावली आइ गए है, ओका सब साफ करे का है कमरा वमरा, और तू यहाँ आए मोबाइल में बतलाता है। गोहूँ चाउर सब बेच दी बाबू, दाल वाल। बेचे नहीं, बेचे तो तेजी नहीं है, का करें तो तेजी नहीं है, ओका सब लीपे पोते का है। बहारे का है, झाड़ू लगावे का है कुल। यह बेचे, चलो बताई भाई तोहे। हम कहीं बेचे का है? ले। बाबू, एका रख ली। वो भरे का? नाही यार, सब कबाड़ा बहावा सब। बोरवा बिछावा का? नाही, बहावा, बहावा सब। ल्या, एक बहाई दिया। एका रख लिया बाबू, तेल ओल पेरावे जाबे ना, तो हम तेल लावे का। अरे यार, जौन हम बतावत है, तू बहावा बस, सब कबाड़ है, का होइहैं? बाबू, यो बहाया ई सब? एका बहावे के नहीं, एका बहरवा रख लिया, एका कपड़ा मार के फिर अंदर रख लिया, हैं? हाँ। ऐसा करा, हाँ। रमई, अब तू एमा झाड़ू मारा, जाला वाला का झरिहा द्या, हम गोरुन बेरे बोझ घास काटे आई, हाँ बाबू, जा तू, हाँ। जा, हम साफ करत है, जा। हाँ, साफ कर। जा। बाबू कहे यहाँ साफ सफाई करे, यहारी तख्ता, यहारी खटिया, मैं कहा सब कबाड़े तो है, कहा एमे साफ सफाई करी। आई पंखा, पंखा तो ठंडी आई गया है, अब पंखा का मतलब तो है नहीं, ले जाई एहू को बहाए आई। बहाई का, ले जाई एका बेच आई, वैसे रिचार्जो करावे कहे रही, शॉपिंग करावे गया है। हाँ, कुछ खर्चे निकल आए, बहाई ना, एका बेच नहीं आई पहले तो फिर और आगे बहाई सामान। का सो रमई? हाँ काका। कहाँ ई लादे फांदे जात है यार? ई कबाड़ आए, हमरे बाबू कहे कबाड़ आए। हाँ। एका लइ जा बेच लिया। कहे लइ जा बेच लिया? हाँ। यार पंखवा तबे नवा देखात है यार। पिछली सलिया लाए हैं। पिछली सलिया? हाँ, लेकिन ठंडी आई गया, अब एके मतलब नहीं ना, इहो कबाड़े आए, इहो को लइ जाते ही बेच लिए। अच्छा, कहे ले जाके बेचे का? हाँ, कहे हैं। जा फिर बेच लिया भैया। भैया जयराम। जयराम भैया, जयराम। और ठीक है भैया? हाँ भैया, ठीक है। का बापू जो ना घर दुआर छोड़ के भागा हो? तू हंसिया लेहे टहरत हा, बेटवा कबाड़ लेहे टहरत है। अरे, उ सर सफाई करत रहन ना घरा का। सर सफाई करत रहन? हाँ। अरे, वो हमार नवा पंखा लेहे रहन है यार। कहत रहन कि बाबू हमरे कहे यहाँ ले जाके बेच लिया। बेच लिया? हाँ यार, कहे ठंडी है, अभी काम न दे। नाही यार, बेचत न होए, ओठिया महरवा निकाल के रखे होए। अरे यार, रोडवा पर वही मिला रहन है। रोडवा मिला रहन? हाँ, लादे वादे रहन, नवा नवा पंखा रहन है। अच्छा। हाँ, कहीं से ले जाते बेचे है। हम कहन कि कहीं से, तो कहीं से हमरे बाबू कहे कि ले जा बेच आवा। कहाँ पहुँचा है वो? वो ज्यादा ज्यादा गोसाईपुर या माधापुर पहुँचा हुई है यार। रुक जा, तो उनका आज ससुर का आज हम गिराइन दिया। हाँ, हाँ, देख ले भैया, देख ले। ये हम ससुर के कहे रहे, कबाड़ ओका सब साफ करे का दे, ले जात हाँ बेचे, और घर में चना नहीं करे का। इनका आज ही हंसिया गोड़े काट लिया। का रे रमैया। हाँ बाबू। कहाँ जात हा? कबड़वा बहावा कह रहा जौन ना, हम कहे लइ जाके बेच ली, पटाखे भरे खोई जाए। ई पंखो कबाड़े लागत है। अरे, ई तो बेच लिया, ठीक है, ई पंखवा कबाड़ है। अबे पर साले का खरीदे रहे नवा, हैं? तू लइ जात है का बेचे? तुहिन तो कहे कमरवा में सब कबाड़े है, तो हम कहे लइ जाए बेच ली पंखो। तो कमरवा में टीवी रखी रही, कूलर रखा है, सब बेच लिया, सारे घर फुकना, हाँ? बेच लिए कहाँ? कहाँ भागत या? कहाँ भागत या? रुका, आज सारे यहाँ से पा गोड़ न काट लीन बताया। आवा, चला घरे न तो चल बे।